झुमका दिलाऊंगा, कंगना दिलाऊंगा, सब कुछ मैं लाऊंगा तेरी कसम। चंदा चुराऊंगा, तारे भी लाऊंगा, सूरज झुकाऊंगा तेरी कसम। हाँ, तभी तो मेरी जान दीवानी बनोगी, मुझसे शादी करोगी, हाँ, मुझसे शादी करोगी। जा हमार बाबूजी, बुढ़ापा में बियाह करबा बियाह? ए हमार बाबूजी, कही त बाटा जिंदगी झंड होइ जाई झंड। नाती पोता क बियाह करब, बेटवा क बियाह करब, आपन बियाह का करब? या ससुरी, मने अब हम गीतिया ना गाई सकी थी का दादा? हमरे मुँह पे पाबंदी लगाई दिया बा, रोक टोक कई दिया बा। कही तह बनवारी बेटवा, हमरे मामला मा टांग ही ना अड़ावा, नहीं तह टांग तूरी दिया। इही लइके आ बाटा बिया के खेते मा। जानत ह रात पानी बरसा है, पानी चलावे अलावे की जरूरत ही नाई बाटे, तब तू काहे हमें परेशानी करत हो, काहे करत हो? ए हमारी बाबूजी, बाप होती रहे हो या दुश्मन? अरे ता धनवा मा खरा जवनी है, खरा ही निकारि दिया निहुरे निहुरे, ना खरा निकारे के हुआ, ता जाए के चारों ओरी से मियड़ी बांध दिया मियड़ी। अब बारिश होई, पानी भरी, लेवा कराई, खाली बैठावे के रही, कम से कम पनिया के चलावे के पैसवा ता बच जाई। कंजूस होती रहे हो, मक्खी चूस होती रहे हो, पानी ना चलवावे के परा, एक नाते हमें परेशान करते हैं। मने बहिनी लोग, भैया लोग, यतने नीक से जाती रहन बोरिया बिस्तर समेटिए, लेकिन ये हमारी बाप जवन है, हम रोक दीहिन रोक, नाई त अबली तक ट्रेन में बैठा होतेन, ट्रेन में। हम बम्बई जातेन, वहीं पैसा कमातेन, खातेन, कम से कम यहाँ कुर्सी भर के बात ही तो ना हम सुने के रहत। हे बेटा, कायदे में रहबा त फायदे में रहबा। कही तिहा जबान के अपने लगाम दियो, नाई त जानी जायो, जानी बाप तोहारी। मुनीराम, यह सबक तुहें सिखाई है ना, कबो ऐसन बोलबो नाई। जान्यो, निकम्मा कहूँ का। हाँ बाबूजी, निकम्मा तो हइये है, निकम्मा नाई खाली, नालायकवा बाटेन। मेहरारू त सुख चैन से रहइ न दियती, माई त अउरी उहइ मेरी है। अब बाप ही हमारी, या त कमवे करावती रहते हैं हमसे। इंसान होई, जानवर थोड़ी ना। सारिया के तोका घास फूस खवावती बाटे, खाना खाती है त इंसाने हुआसी ना। कहि लियो बाबूजी, कहि लियो, गदहवा के दिन आवती बाटे। ए बाबूजी, याद ही रख्या, जहिया हमारी दिन आई, वहिया कहबो बनवारी बेटवा, हम तोहरे ओरी रहबै। काम करे से ज्यादा सरऊ तू बात ही करती हौ। मार देबै एक लापड़, जबै नाची परबौ, नाच यहीं जाके अपने माई का गोदी में गिरबौ। मने मेड़ी बान्हे कही थी तो आके हमसे बहस करत हैं, बाप ही हम तोहार हुई या तू हमारी बाप बनते है? चल सारे, चल मेड़ी बान्ह, खाली बड़ा बड़ा हाके आवती है, यानी कि हमन का जिंदगी में झाके आवती है। कहते रहे बिरंदरवा के लइके आइबै, वका काहे नाई लायब? वका नाई लइबो जबलिक, तबलिक हम मेड़ी बान्हबी नाई। हमरे माथे पर नाई लिखा बाटे कि कुल बड़का बेटउआ करे। बाबूजी, जतना हम खाई थी, वतना वनहरव खाती है, तनहरन से काम करइबो, तब हम करब, नाई त नाई करब, ऐसा परा रही परती। हाँ। अरे त हाँ, बेटा बनवारी, जाओ, जाओ, आज तोहारी काल या, तुहू के मारबी अच्छे से धोई देबा, अब बिरंदर के त मरबई करबी। यतना यतना बेटवा हमरे तब खेते काम हम करी कुली, हाँ? बुढ़ाई गहन तब सहारा न बनती नियन कैलू अगी। तोहरे लोग हमार सहारा न बनबा त तोहारी बेटवे तोहरे लोगन का सहारा कैसा बनिया है? कंतूतुर कहूँ का। आई थी बाटा पीछा में आई थी है। चला, चला आज कहाँ तू जाबा? ते हरे पतोहिए, एक डीलो मिले तोका, हाँ? खबरी खबर खजुआत है, ऐसन लागत बाटे कि जैसे हमरे मुड़े में छेद कई दिहा दहिजरा का पुतवे। हाँ, अपने बापे के बपन से समझे हैं हमरे मुड़वा का। आई कि हमरे मुड़वा में घर बारी बसी गा बाटे हम बसी। अरे हमरे हाथे लगी जाते ता गोली दगतन गोली। अरे जा हमारी सासू अम्मा, तू तो ढिलौआ का ना छोड़ती हो। कौनी मेर का गोली दगबू दादा? आ? अरे पतोहा, यतना परेशान किया, तना परेशान किया, खजुआते रहा था दिन और रात, सूती रहा रतिया मा, निदिया मा हुआई लागी रहती है, तब खबर खबर खजुआती है मुड़वा। नाई है तोहरे ढीला उला, रूसी है मुड़वा मा रूसी। जाओ बउरही नहीं तय, तोहरे उता नाई है हियर, हमार दखिनाही पतोहिया हुआ थी तब निकलती दू दू ढीला मोटा मुआ। लियाओ, अब ढिलौआ खरती क्यों नीकी है, क्यों बेकारी है, जाओ हमार सासू अम्मा। कौना खेत क मुरई हुआ? ए हमारी माई, हम कौनो खेत क मुरई उरई नाई होई, जानियो? हम तोहारी सास होई, अपने लड़कन के अम्मा होई, मुनीराम के मेहरारू होई। हैं, खेत क मुरई हम मया बनाई दिहा बाटिन, अपने लड़कन के दादी होई, दादी नाती पोता निक्का। अच्छा सासू अम्मा, पकनरिया खाई लो, पकनरिया। देखा केतना पियर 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 अनियाए रहा चुअरा अपने बगियवा मा। हाँ पतोहू रानी, देखात त नीक नीक ही है, लेकिन हाँ, हम तुमसे एक बात कहे चाहित बाटे, खाए नाहीं जाती है, केतना खाई, एतना एतना पेड़ बाटे। देखो, खाती बात तो है नहीं ज्यादा क्या, अब बेच दियाबू तो नीक रही, बेच उच के तनिक पैसा होइ जाई दाल तरकारी का। दिमाग लगावा दिमाग, सीजन बाटे, अपने बगिया है, पियर है। हाँ, उ तो फुलगेनवा के अम्मा कहती रही, पेड़वा के अम्मा हम्मे दइ दे, लेकिन हम डायरेक्ट मना कइ दियन, कहेन कुछ भी बहिनी मांगी ले, लेकिन ई आम नाहीं देबै। हमरो लड़िका हिन घरे, हमार लड़िका खइहैं पीहैं, लेकिन अब लड़िका परिका खाए पी भइन, अफिराद होइगा, तब बेची ठारव। हाँ, रखे रखे, वैसा की आई जाई, सड़ी जाई, घुली जाई, खतम होइ जाई, कौन फायदा बाटे, चार ठो पैसा मिली जाई। ठीक है दादा, जाबा बेच दिया। और हाँ पतोहू रानी, बजारी मा 100 का 4 किलो बाटा, त तू 100 का 5 किलो बेचाओ। ले दनादन, ले दनादन बिकाई जाई, यस अखिया फंता घरी में बिकाई जाई कि तुहें पता ही नाहीं चली हमार पतोहू रानी। अच्छा ठीक है हमार महतारी, ठीक है, जस तू कहो, तोहरे बतिया फर्स्ट पे रही, फर्स्ट पे। अब खाई लियावा, मुँह धोए के लइके आवा। नहीं रे पतोहिया, पहिले मूड़ में हमरे जौन ढीला हिन वका निकार, फिर हम आम खाबै, ओके पहिले हम खाब नहीं। चल रे सारे, चल खेतवा में। मने खेतवा में कि तू भागिया बाटा बनरू, के करी खेतवा के कमवा? के करी? घर का मनई करी, अकेले हम नाई करब, हमरे एतना करिया है नाई। देखत है दूबर पातर है न हम, सबसे दूबर हमई है न घर मा, हमई ढेर काम करवावत देव बाबूजी, हम करब और अभी नाई जानी जाए। देखात है एक एक थरिया, एक एक थरिया, चार चार थरिया, ओ करी काम, हम ता नाई करब। फिर से का चालू बाटन का लगन का? ए दखिनहा काकी, लागत यह बाबा बहुत गुस्सा में बाटे। कहित है बाबूजी हथवा छोड़ दियो, हम जाब नाई कामे पे अब। तू का तोहार दादव जइहैं, कैसे जाबो नाई तू? तुहें घिर्राए के हम लइके जाब, तोहारी माई ना रोक पइहैं। हाँ त दादा जइहैं त तू जाते हम नाई, हमरे पीछे काहे पड़ा है? अकेले हम नाई खाइती बाटे, सब खाती है त सब जाए काम करे। हाँ, बिया बाल डारे के, धान बैठावे के, लियावा करावे के, पानी चलावे के, मेड़ी बान्हे के, कुल हमरे माथे लिखा बाटे। हाँ, हमरे नामे लिखा बाटे, हम करब और अभी नाई अब। हाय देखा कस पटीदार भय बाटे हो। देख रे मटकी देखी, अभी कहे ना, अब एक थोपी मार देबा कि हमरे बुढ़िया हमरे मर्द के मारती बाटी। काहे झिनकू के पापा, काहे ऐसन ऐसन काम करत हो? मटकनो तो हमेशा अम्मे कोर रहबू, बाबूजी का कोर रहबू, कब अपने मनसेधू कोर होई जाओ, होई जाओ, होई जाबू तो छोटी नाई होई जाबू या मोटी अउरी नाई होई जाबू। आग लागे जाए हमार बोलबे पारी बाटे, नाई बोलबे, अब नाई बोलबे, या सासू अम्मा बाबूजी जानी मना का तवानी करा, हम नाई कुछ बोले जा। ए बड़े जानी अगर तोहार दिमाग ना ठौरी हुआ तो हालियो, हैया जामुन खाई लियो, अब्बा ही दिया खाओ, तोहारी दिमाग जवानी बाटे चकाचंद होई जाई, और ते और दिमाग के बत्ती जली जाई। हाँ तो हमें अपने दिमाग के बत्ती जलाऊ के नहीं बाटे ललकानी, तोरे का बाटे, तोरे मर्द त बम्बई में बैठा है, तोहरे लोग धान बैठावे के होई तबे खेत में देखाबू, बाकी कुल हमरे माथे लिखा बाटे। एक ठो हमारे बाबूजी हैं, ऑर्डर दिए थे, हम ऑर्डर, ये ऐसा लागत है कि इनके बेटा ननुआ कर हुई यानी का। मने जाती रहन हम, जाती रहन सब यार करी से आई का, लेकिन के हमें जाए नाई दिहिस। अरे तोहरे लोग ना इच्छाधारी नागिन नागिन हुआ, विष भरा बाटे तोहरे लोगन के अंदरवा। अरे बाप रे बाप, डसेक त दूर की बात, यह बोल दिया बा, तब जहरी फैली जाई, मनई मरी जाई मारी। कही तो है सरऊ, अबे पीछा में से मारब एक लात, अबे ढमलिया गिरबाव। हाँ नहीं तब जतने न बोले उतने मूड़े पे चढ़त तू चला जाते हो। हम नाई चढ़ी तोहरे लोगन का मूड़े पे, बल्कि तोहरे लोग हमरे मूड़े पे चढ़त चला जाती बाटे। अब की बनवारी खेतक किनारे नाई लगी है, देखी थी तोहरे लोग चाउर कैसा खाब, धान कैसा हुई पैदा। ए देखा हो, देखा, एकरे बगैरी कुल पड़ा रही दादा, कहाँ तक कस बाटे हो। ए बड़े जने, हमरे मेहरारू होई लेकिन कम मत समझाओ ना, तुमसे डबल कार्य करी थी बाटे हमरे। अउरी ते अउरी ऐसन लागत ही बाटे जैसे काम कई के निहाल करे रहते हैं, एहसान करते हैं, घर में रहते हो, खात पियत हो तो करते हैं। ए बड़के पापा, बड़के पापा, इतना गुस्सा सेहत के लिए हानिकारक ही बाटे, गुस्सा ना करा बड़के पापा। देखा बिटिया फुलगेना, तू ना किनारे लागा हमारी बच्चा, किनारे ना लागा, हमरे घर का फैमिली का मैटर हुआ। हाँ, तो उ बाहर के नाई हुआ, वो हमरे फैमिली में की हुआ। ये फुलगेना, जा, जा, बड़े लोग जब बात करे ना, तब नाई बीच में बोले के चाही, जा। कहूँ नाई जाई, यहीं रही। आ तू का बोले बा? बड़े जने कही त बाटे, ढेर गुस्सा हानिकारक होता सेहत के लिए। ये जमुआ खाओ, आम खाओ, गुस्सा थूक दिया, थूक, जैसे जमुआ का बिया थूका बा। मटकी, हे मटकी, सभी अपने मर्द के वरी से बोलत हैं, तै काहे नहीं बोलते रे? का हम बोली? अरे तू निक काम करा त हम बोली, हम ऐसा बेकारे काम करती रहती बाटे। अरे ढंग का काम करा झिनकू का पापा। लियाओ, यह दिन रात देखे खातिर बियाह भय रहा हमार। अरे मर्दा चाहे गलत ही काम करे, लेकिन मेहररुआ के साथ दिया के चाही। बस मेहररुआ के जबान से यही निकरे के चाही, मुँह से बोली कि मर्दा हमार नीक या नीक काम करती है। लेकिन हमारी मोटकी ते तो इज्जतिया नाही बचावती है, बेइज्जती कई देती है। का बिटिहनियन घतन रुआवती बाटे रे भकचोन्हरा? बक्का से चला जाना, एक आम फेंक के मारब मुँह मा, अब मुँह पियर पियर होई जाई। आगी लागई जाए, ऐसन महतारी, ऐसन मेहरारू, ऐसन बाप, केहू के ना दिया भगवान। हम जाइती बाटे, जाइती बाटे, करे त जाबी नहीं खेते काम जब तक बीरेंद्रवा जाई नहीं साथ। अरे कतना शौकियानी बाटा लई जाई के, त लइके जाते नहीं के रुआ के। जाइती बाटे, आज सरऊ के मार देबा थोबड़ा घूमी जाई घूमी। हाँ नहीं त। अरे रुक रे रुक, हमहू आइती बाटा, कहाँ भागती जाती बाटे रे कलतुतुरा? नहीं बाबूजी, जरूरत ही नहीं बाटे तुहैं आवे का, हम अकेले निपट लिया बाय। सरऊ तू हमारी दादा भाई बाटे, तोहारी बात ही हम मानब, हम तब आई। बपवा बेटउआ दूनो यक्का मेरिका बाटे। हाँ, केका समझावा, केका न समझावा, लइले चप्पल, आ दूनो जने का किनारिया से, दूनो कहे बिरंदरवा का तीनों जने का सुधारी दिया, सुधारी मारी मारी का दू दू चप्पल, छपी जाए नंबर गाले मा। ऐसा ना बोला सासू अम्मा, बाबूजी का गलती नाई बाटा। कैसा नाई गलती बाटा? वह कंट्रोल नाई कर पावती हैं, तो केकर हमार गलती बाटे? आवत हैं दौरा दौरा पीछे पीछे, मारैया की लात या बचार घुमड़ैया खाए वहीं। हाँ सासू अम्मा सही कही, ले सासू अम्मा जमुआ खा तू गुस्सा थूक दिया, लियो जैसे बिया थूकल जमुआ।